दद्दी गड़ऊ नहीं के, तोहरे साथे कौनो मेहरारू रही? तोहरे साथे कौनो मेहरारू न रही। तू एमे नरक हेस गंधाबो, झचकबो, ई दादा दादा, तोहरे साथे कैसे रहिहैं भौजी? अरे कैसे रह पइहैं भौजी? मर जाब यही जड़वा भैया, हम मर जाब भैया। काहे जबरदस्ती किहे हो, काहे जबरई पियले हो भैया? काहे जबरदस्ती जबरई पियले हो भैया? ना डार पनिया रे, ना डार, ना डार। पकड़, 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 दहिजरक पूत, पकड़े रहो भैया। आ एका हई नहुआए के रहब, नरक यस गंधात है दहिजरक पूत। एका हरमेवा के नहाए के नाहीं मन कहत है, बताओ ये नहइहैं ना, ये गंधइहैं, ये झचकिहैं। अरे जो भगली बैठ जाए तो नरक यस झचकत है, उल्टी होइ जाए मनई। बताओ ये हरमेऊ नहइहैं ना, इन्हें नहाए के नाहीं मन कहत। आज इन्हें ईंटा लेकर रगड़, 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 इनके काई आज हम छड़ाइब। पकड़े रहो, पकड़े रहो भैया, छोड़ो ना। बनवारी लाल, ई तू जाने रहो, एकरे ऊपर हम तोहरे ऊपर मुकदमा करब। तुहा हम गाँव में रहाई ना दियब, थाना पुलिस कराइब हम, देख्यो तू। का जाने रहो, जो हम मरि गएन यह जाड़े मा, तो हमरे मौत का जिम्मेदार तुही होबो बनवारी। एका जाने रहो, थाने में रिपोर्ट लिखवाइब हम तोहरे खिलाफ। काहे नाहीं समझतिस रे? ना डार पनिया, ना डरवाओ ठंडा पनिया, मरि जाब। डारो तो भैया, डरायो ना। अरे इनका नटैला पकड़ के दबाई दे बब्बा हम ससुर के। नहइहैं धोइहैं ना, ये गंधइहैं ना, के झचकिहैं। मार करोना फिर से आइ गवा है, ये करोना फैलइहैं। नहीं जाड़ लागत है, छोट छोट लड़के नहाए धोए लियत है। ई नद्दी गड़वा हमरे करमो में लिखा रहत दहिजरक पुतवा। डार, डार पनिया, डार, सबुना लाव रे, सबुना लाव। भैया, चुपाई मारे नहाई लियो, नाहीं अब्बा हमें मारे पीटे के पड़ी। मुकदमा फौजदारी होइ जाई, होइ जाई, देख लेवा जाई। हे जीजी, वही लंगिया से मार गुहार मचा है ललकी के घरा से। चलो, चलो, चला जाए। हाँ रे हाँ, फुरे, फुरे, चल, चल, हाली, हाली, चल। जीजी, देखा ई का हुअत है? दादा, ई नब्बू ललवा के सब काहे भिड़ के मारत है, नहुआवत है? अरे हम भायू साहब है। हाँ रे दखिनाही, हाँ रे, रुक पूछित है। बहिनी ललका, ई का तमाशा लगवाए हो? काहे अपने भाईवा के मरवाई पिटवाई डारत हो? अरे जिज्जी पूछो ना, नरक यस झचकत है, नरक यस, ई नब्बू ललवा, नरक यस झचकत है। अरे हमार भौजैया कैसे रहा है? अरे भौजी, हमें बचाई लियो, बड़े टाइम से आइ गयू, बचाई लियो हमें दादा, बचाई लियो। अरे रहते हो, छोड़ते हो झिनकू बापा, छोड़ते हो भैया का। ए काहे ओकर जवन जियरा लिहा डालत हो सब? बौरान ओरान है का? कहि दियो भौजी, छोड़ दियो ना, हम जो बचि गएन यह जड़वा मा नहाए के बाद मा, तो पुलिस केसे करब, थाना और पुलिस होइ जाई, का जाने रही हूँ। अच्छा झिनकू बप्पा, हट जाओ तो यहाँ से, काहे मर पालत हो झूठै मुड़वा पर? आ नहाए चाहे उछिन्न हो जाए, तुहे कौन इतना गर्ज पिरान है? मझिला, सुनो बई, मुँह हाथ धोवाई दिहू, कंकड़ी स्नान कैलिहिन, बहुत होई गए ये जड़वा मा। काहे वका मार तू रगड़े डारत हियो? जाओ दखिनहा जिज्जी, तू कुछ नहीं जनतियो। जो रजइया में हलि जात है, तो यसके झचकत है, यसके गंधात है, यसके गंधौरा मनई। हमरे नसीबिया में का जानी कैसे लिख उठा, हम जान नहीं पाएन। पूरा ठंडिया ठंडिया बीत जात है और ये नहाते नहीं आए। अरे तो का भवा, गंधात है तो गंधाई दियो। अरे मोटका जिज्जी, तू जनतियो नहीं। अरे जो गलती से इनके कपड़वा नेकनवा के नीचवा परि गए और जो तू सूंघ लिहू, तो एका जानी जाओ, सूंघ लेबू तो तहार नेकनवा के बरवा वरवा कुल जरी जाई, यह मेर गंधात है। आज हम मानब ना, आज इन्हें रगड़ रगड़ नहवाइब, इनके देही सारी काई छोड़ाइब, चाहे हमें दवाई करवावे के परा तो का, आज हम मानब नहीं। भैया नेब्बू लाल, तू तो गद बिध के बाझो। अरे भैया, तुहे नहाए धोए लिए के चाही। अभी न कहाँ ये तरह जाड़ हुअत है, नीक के घमो हुअत है, यह सही तो नहाए धोए लिए के चाही, तुहे इतना अत्य नाई करे के चाही। भैया नेब्बू लाल, बड़ा भयो, सरिष्ठ भयो, नहाए धोए लिए के चाही। चलो अपना खाती नाई तो अपने मेहररुआ खाती नहाए धोए लिए के चाही, है नाई तो बड़ा भयो, इतना तू गंधैला है, जा। यनिही बनवारी के झांसा में हम परि गएन, इनके बनवारी के झांसा हम फंसे हन। अब जो हम बचि गएन ठंडैले पानी से नहाए के बाद मा, तो एका जाने रहो, हम जरूर मुकदमा लड़ब, चाहे धन संपदा बिक जाई तो बिक जाई तो का। ये दुई जने मिलके हमरे जिंदगी के साथे खिलवाड़ करत है, जो बचि गएन तो इनका दुई जने के हम छोड़ब ना। अरे यार भौजी, कौनो मेर बचाओ यार, तोहरे लोग काव खड़ा देखत। अरे राम हो, बड़ा जाड़ लाग गिरा। गोड़वा छोड़ रे सारे, भागे दे हम्मे। बनवारी भैया, तू डरायो ना, डरायो ना, ये थाने जाए तो इनके दुइनो गोड़वा तूरी के और लंगड़ बनाए के गैलरी में बैठाए दियब, तू डरायो ना। अच्छा मझिला, हमार कहा मानो, आ ज्यादा ना नहुआओ, जानी कि नाही, नाही कौनो मामिला हुई जाई तो तुही के झेले के परी। चलो अब नहुआइब, तनी पोंछ पाँछ लियो, घामे वामे बैठाओ, सेको साको, हमार कहा मान लियो, छोड़ दियो। अरे दखिनहा, तू का जानो, ओका हम ही जानी थे। आज 2 महीना के दिन बीत गवा, ये जौन मेर झचकत है दहिजरू पुतऊ, जो राती में अचानक से आँख खुल गवा और जो तोहरे नाके तक गंधिया पहुँच गए, तो जौन मेर ई की का बताई हम। इमे नाय हुआ दखिनहा जिज्जी, तनी तनी साफ सुथरा है मनई तो ठिकाबा करे। अरे तो तै हमें साफ सुथरा राखे के मारे मार डरबे, मार डरबे? देख हमार देहिया कसमा नाई है ई रे। छोड़ दे, छोड़ दे, हाथ जोड़ी था, अब नहाई लियब दादा।